ही हा हा हा, मैं डायन हूँ, डायन। कि लागी मेकअप मधुआ मड़िया हो जाई, कि लागी मेकअप मधुआ मड़िया हो जाई। हम गोर बानी राजा करिया हो जाई, कि हम गोर बानी राजा करिया हो जाई। करिया हो जाइब हो, करिया हो जाइब। हम गोर बानी राजा करिया हो जाइब, कि हम गोर बानी राजा करिया हो जाइब। जिज्जी हो, हे जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे मोरी मैया, ई कौन आइ गे रे दादा? हे जिज्जी, जिज्जी हो। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी। अरे मोरी बहिनी, ई कहाँ से दुद्दू आनी बौंडल आवत बाटे? जिज्जी, हे जिज्जी। ई तो ललकी और दखिनहिया हुए। बोल रे, तोहन का न चिल्लाती, का होई गए? बड़की जिज्जी चला, काली चरण का पतोहिया जौन बाटे, आई गए। हाँ जिज्जी, बरतियावे कब्बे ना आए, लेकिन दुल्हनिया दुल्हा अभी नहीं आउते है। चलो, जल्दी चलो, जल्दी। ए जिज्जी, जल्दी चलो, नहीं अब कहूँ दुल्हनिया उतार के पर्स वच लिए, तो हमसे कहूँ जाए कौन फायदा। चलो जल्दी से। हाँ जिज्जी, नहीं अब तोहरे नाते हमरो सब ना देख पाई, हाँ, नहीं तो। अच्छा ठीक है, चलो तुरंत चलो, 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 चलो। अरे भले किहू जिज्जी, चली आयु, अब हम तुम्हें बुलावे खातिर संदेश भेजवावत रहन। अरे ये गंगाराम के दुल्हन, यही मारा तो हम बिन बुलावे चली आयन। अरे हे दखिनहिया, लागत बा गंगाराम के पतोहिया बहुत ज्यादा सामान पाए बा। अरे हाँ ललका जिज्जी, भले कहत हियो, देखा सु डलनिया में कहूँ जगहिये नाई बा। कुल देखत हियो पूरा सामान है, सामान एकदम लदाबद्द भरा बा। देखस दखिनहिया, अबिन हऊ देख, जौन टलिया पर से अबिन कुल समनवा धोए धोए लौते हैं कुल। अरे का जनी कितना सामान पाई के बा दुल्हनिया। अरे ललका जिज्जी, गंगापुराहा क तो घर भरी गए घर। तो गावा हो बड़की जिज्जी गावा, दुल्हनिया पर्स ले आई। और ललका जिज्जी, सुने न गंगापुराहा के बेटउआ के फोर व्हीलर मिला है। हाँ, हाँ रे दखिनहिया। अरे बहिनी, तब तो गंगापुराहा के ठिकाई गए। अरे ठिकाए का हो गए, उनके तो जिंदगी बन गई जिंदगी। अरे कौन ऐसा सामान बा जिन उनके बेटउआ पाए नाई बाटे ससुररिया में? टीवी, सीवी, फ्रिज, कूलर, गद्दा, बक्सा और उ का चटाई, गद्दा, कूलर उलर हर एक सामान मिला बा कुल। अरे बोरिया बोरिया गेहूं, पिसान, चाउर, तेल, वो का वह दे जौन ढोए ढोए कुल घर ही में लेके जात है। अरे जरे जाए, कि तो गंगापुराहा के खाही ना आटत रहा, कि तो घर भरिए घर, लाटरी लाग गए, लाटरी। अरे गावा हो जिज्जी गावा, परसी दुल्हनिया हम। अरे हे दखिनहिया, दुल्हनिया देख, ऊपरा से लेके निचवा तक पूरा गहना से लदी बाय। अरे हाँ हो ललका जिज्जी, उहे तो तब से हमहू देखत हई। परछ लियो दुलहिन हो धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछे चली हैं दादी सुहागन, परछे चली हैं दादी सुहागन। हिलावे लागी कलसा हो धीरे धीरे, हिलावे लागी कलसा हो धीरे धीरे। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछे चली हैं सासू सोहागन, परछे चली हैं सासू सोहागन। हिलावे लागी हो सुपवा धीरे धीरे, हिलावे लागी हो सुपवा धीरे धीरे। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। कहो हो गंगापुराहा, दुलहिन तो एकदम टपाका है रे जाना। अरे सही कहियो जिज्जी, यह गांव में हमरे पतोह के न बढ़िया के कौनो पतोह होई नाई। उरी अरे राम हो, तोहरे पतोहिया में हीरा जमा है का? अरे हाँ जिज्जी, लागत तो बा है। ए बहिनी, पहिले सब नीक रहत है, जब नवा नवा रहत है, तब बदियम पता चलत है के केतना नीक बाटे। अरे ठीक है जिज्जी, अच्छा गाओ, गाओ। उतरे आओ दुलहिन काहे सरमाथिउ, उतरे आओ दुलहिन काहे सरमाथिउ। तब तो कहियो हम ससुर घर जाब, तब तो कहियो हम ससुर घर जाब। ससुर घरे आई गयू काहे सरमाथिउ, ससुर घरे आई गयू काहे सरमाथिउ। उतरे आवा दुलहिन काहे सरमानिउ, उतरे आवा दुलहिन काहे सरमानिउ। अच्छा ठीक बा, चला हो दुलहिन, चला कोहबरों में बैठा, चला, चला। अरे मोरी बहिनी, दुलहिनिया तो जवन जवन परक बढ़ाइस। हो तेरे पायल में बड़ी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। तेरे पायल में बड़ी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। हो तेरा मैका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। तेरा मैका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। हो तेरे पायल में बड़ी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। तेरे पायल में बड़ी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। द्वार पे तेरे ससुर जी खड़े हैं, द्वार पे तेरे ससुर जी खड़े हैं। हाँ जी खड़े हैं जेठ तोहार, दुल्हन जरा धीरे चलो। हाँ जी खड़े हैं जेठ तोहार, दुल्हन जरा धीरे चलो। ये तेरा मैका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ये तेरा मैका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। हो तेरे पायल में बड़ी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। हाँ तेरे पायल में बड़ी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। तो भाइयों और बहनों, अगर हमारा वीडियो आपको अच्छा लगे तो लाइक जरूर करें और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें ऐसे ही वीडियो पाने के लिए। धन्यवाद।